धान दराए ही, पाँच छह बोरी भूसी रखे ही। अच्छा। दुई बोरी पहुँचाए देबै, खूब चबक के खाए थे। हमार माई कहे रही, "बेटवा, ऐसे मेड़े डाँड़े चला जाया, सीधे अपने बहिनी के गाँव पहुँचबा।" का बताई, ई पता नहीं कौन आला पैंट दे दिहस हमरे माई। ई पैंटे सरका जात बा, पैंट पकड़ी, गठरी पकड़ी। लेकिन एक चीज है, हमार बहिन हमका देखी, खूबई खुश होई, कही, "वाह, हमार लतमरुआ भाई आ गवा।" हमार बहिन आई, हमका पहिले बैठाई, बैठाए के बाद हमार गोड़ पकड़ लेई, ओकरे बाद गारी गाई। हमरे माई 10-10 रुपया के दुई नोट दिहे बा, हम दे देब, कह देब, "ले बहिनी, ई तोर हाथ पदे जौन ते इतनी देर गारी गाए है।" ई तो सरका, ई तो हमार मेड़वा पातर के रहा का, पैंट समारी, गठरी समारी। इतना वजन हमरे माई भर दिहे बा। वाह, हाँ, ये तो मोरे बहिनी आला गाँव बाटे। अब चलते ही बहुत जल्दी पहुँचब। हाँ, मोर बहिनिया भैंसियो जियाए बा। देखा, खाए कम बा काई। रहा दे, लइके आई ढूंढ ढूंढ, भाई, हमार बहिन तोका खियाई अपने हाथे। एक जी देख। ए बहिनी, ए बहिनी, कहाँ हा बहिनिया? हम खिचड़ी लइके आए हैं बहिनिया, जल्दी आओ। अरे मोर भैया आइ गएन का? अरे भैया, भैया जी कर, पहले उतरवाओ। ई कैसे पहने आए का, उतारा? अरे पैंटवा जी उतरवाओ पगली, ई गठरी उतार, गठरी। ठीक है। बस पैंट उतार दिया, और की कराओ? भैया लिया था कुर्सी, लिया, बैठ जा। लियाओ बहिन, लियाओ, बैठ जाई। कुर्सिये पे बैठे हुए काम हो का? हाँ। लियाओ बहिन। ला बैठा। अरे बहिनिया, काहे कुर्सिया ते हटाई ली है? गर्दा परल, उहे पोछत रही। अरे तो तोका बताए के पोछे चाहे ना, हम बैठे लागे तो तई हींच ले, देख गिर गए ना। ला बैठा। बैठे रही बहिनिया। और बताओ बहिनिया। ठीक है। बिरनू हो बिरनू, अरे मोरे बिरनू, तू कैसे मोरे घरे तू त आया हो बिरनू। ए बहिनिया, अब जिन रोवा, अब पूछे से का होई? माई इतना वजन गठरी लाद दिए रही, रास्ता में हमार पैंटो टूट गवा। कुछ दूर तो हम निहरो निहरो आए, ओकरे बाद फिर पैंट जब टूट गवा तो ओका पकड़े पकड़े आए। बहिनिया का बताई। नून तेल मसाला नाही बाटै मोरे घरवा, का हम खाई बतावा मोरे बिरनू। ए बहिनिया, माई एक बोरी भर के या भेजे बा, ढूंढी बा, गुल्लैया बा, लावा बाटई, खूब चोराई चोराई खाए, केहू के दिए जी। हम जात ही घरे, धान दराए ही, पाँच छह बोरी भूसी रखे ही, दुई बोरी पहुँचाए देबै, खूब चबक के खाए तई। कैसे आहैं भौजी बतावा मोरे भैया, उनहू के हलिया बतावा मोरे बिरनू। ए बहिनी, का बताई, तोरे भौजी से हमसे झगड़ा होइ गया बा, 6 महीना होइ गया, बोल चाल बंद है। अच्छा। उ दुआरे सोवत है, हम बहरे सोई थी। मुंशी बाबा कैसे आहैं बतावा मोरे भैया, ओनहू के हलिया बतावा मोरे बिरनू। अच्छा बहिन, उ जौन है, जौन अपने बगलिया मुंशी बाबा रहन, नहीं पूछत या ना? हाँ। उनहू का हाल इतनी बहिन बहुत गड़बड़ होइ गई बा, ठीक नाही बा। का बताई, उनके गोड़े में हाइड्रोसील होइ गया है। मनसेधू को मना करे हैं, मेहरगुन जाए जाए दुआरे से झाँकत है। का भैया, हाइड्रोसील का गोड़े में होता? अरे बहिनिया, हियाँ से गोड़वा जामा बा, हियाँ तक का बना, पूरा गोड़वा दिया ना। तो जहाँ से गोड़वा जामा बा, वहीं हाइड्रोसील भा बा। अच्छा। अब धीरे धीरे बाढ़त बा, कुछ दिना बाद भुईं में लटके लागी।